पाई गए, पाई गए, पाई गए, पाई गए। अरे जोगिंदर भैया। हाँ, बताओ। सोचे रहन कि चली तुका केसवा देखाई लाई। हाँ। अरे देखा हमरा लाही वाही कितना बढ़िया जमा है। ई तोहरे लहिया? तब और का, ई पूरा यार जितना है सब हमरे होय भैया। अच्छा। हाँ, बप्पा हमार कहिन भैया खेत बारी अच्छे से काम कराओ। हाँ। और सब में फजूल में ना टारो। तो यही चक्कर में हम ये सब कमवा कराए। तब तो तुहे पूरा सलिया बस, बस। अरे हमें कब्बो कोनो चीज नहीं खरीदे के भवा भैया जोगिंदर बाबू, तोहरे लोग का आशीर्वाद है बाबू कि हमार काम बढ़िया चलत है। चलो ठीक है, कम से कम अबकी हमहू के दे दियो थोड़ा तेल। अरे देखो, होइगा, अबकी लइहा तो बढ़िया तू है यार, एक बोरा देब लाही यार, खाए आराम से जोगिंदर बाबू। अरे लहिया तो बड़ा नीक लगा, ऐसन बात ना है। अरे बच्चन का आशीर्वाद है कि हम काम में जौने में हाथ रख दी थन, वो खराब ना होते भैया। अच्छा। हाँ, बच्चन का आशीर्वाद चलत है। चलो सही है यार, अपना देखो। देखो भैया, का होत है भगवान जाने। नहीं, नहीं, बहुत कमवा तो अच्छा होइ जाए के चाही, जौन में लइहा हमार है ना, बहुत अच्छा निकली। चलो ठीक। ए, रुक, रुक, रुक भैया, ए। ए, देखो सारे कब्बे तो मार डारत, कुछ देखा तो घर ना है रे। अरे बे, दोनों जन कहीं पलटा दे। अरे सार, वो देखो भैया, इतना तेज चलावत है बाऊ। अरे, एक हियाँ तो रे, हियाँ। अरे बाप रे बाप, ई कौन हो गया? अरे भैया, कहूँ मार ना हो जाए तो बड़ा तगड़ा। अरे आवाज दो सारे, देख लिया जाए यार। अरे दादा, इन्हें तो दुई मिला देखात है। अब तो पेल बाहर डरी है हमें। ला कुछ सेटिंग कर ली। अरे हो, ई तो सार लंगड़ है। मार ले, मार, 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 मार। का यार, तू लंगड़ हो, इतना तेज चलावत हो गाड़ी? भैया, गलती होइ गया। अरे, गलती होइ गया, अब मारवाए डालते हो कि नाहीं मार डालते हो हम लोग का भैया? भैया, जाइत हन, तब गलती होइ गई। जा, जा, सारे, जा, जा। छोड़ दियो। या सार के देखो, कौन मेर चलत है हो? अरे हे, ई तो सही है भैया। अरे, ई तो हम लोग का चूतिया बनाए दी बाऊ। पकड़ो, पकड़ो। सार चूतिया बनाए के चला गए दोनों। चूतिया तो बनाए दीस यार, बताओ। मगर भैया, एका यार हम कहूँ देखे हन। देखे हो? हाँ, ये हमरे दिमागो में नाहीं आवत है। ए भैया, ये हमार गाड़ी का किस्त बाकी है बाऊ। अरे, जब चला गए तब तुम्हें याद आवा? अरे, तो अब हमें यार दिमागो में ना रहा, हम आए रहे तो तू हम खेत वेत देखावे लागे, नहीं चक्कर में भूल गए बाऊ। हाँ। यार, अब तू गउवा में रहत हो, हाँ। अगर ये मिली तो हमें बताए भैया। चलो ठीक है, हम फोन कर देब। हाँ, बताए भाई, बताओ। ठीक। चलो भैया, थोड़ा सा बाजार टहल ली, चाय वाय पी ली, ज्यादा दिन होइ गए बाजार वाजार। अरे, अरे, रुक, रुक। अरे भैया, खूब चूतिया बनाए तू वही दिन निकल लिहो लंगड़ बन के, आए? हम काहे चूतिया अरे भैया, काहे हम तुम्हें हियरी थन कतना दिन से, और तू बिना गाड़ी के पैसा जमा किए किस्त तू टारत हो गाड़ी के लिए। ई पैसा कैश कौड़ी? अरे भैया, गाड़ी का किस्तिये नहीं जमा किए हो बाबू। अरे कैश लेके दीनी, कैश लेके निकाल के दीनी सदियों हमरे। अरे तू निकाले हो भैया? अरे हम ना निकाले, ससुरिया में तो मिला है कैश निकाल के तो दीनी। ससुरलिया में निकाली नहीं, तू तो ना निकाले हो का पैसवा जमा करो, हम गड़िया लेके चला जाबो अब। गड़िया लेके चला जाबो? हाँ। ई कौन बात होत है? हम फोन लगाई तो रुका रहा, पूछे दो। बात कराओ। ओ, एक गाड़ी लिया टारत है। हेलो, हेलो, अरे साढ़ू भाई नमस्कार। नमस्कार। अरे का हाल चाल है? सब बढ़िया है भाई, अपने बताओ। अरे विपत मा डाल दीस भैया, फाइनेंस वाला यह हवा गड़िया लेके जात, कहत गड़िया हम लेके जाइत हन खींच के। तो काहे पैसवा ना जमा किए रहो का? ई पैसवा कैसे? गड़िया के। ई तू कैश ना निकाले रहे हो का? बे बुड़बक, हम कैश कहाँ निकाले रहे? ए बाप रे बाप, ई तो बहुत विपत में डाल दी। आय? हम कैश ना निकाल, तू हमसे कहा गाड़ी निकलवा, तो हम गाड़ी निकलवा दिए। ए दादा रे दादा, तब ई गड़िया खींच ले जाता, तब का करी हम? तो पैसा जमा कर तू गाड़ी रोक लेते, तो गाड़ी खींच ले जाते। ए बाप रे बाप, ई तो बहुत विपत मा डाल दीस हो सड़ुआ हमार, बहुत बड़ा बकचोद है। साढ़ू भाई जाइत है। तो हाँ साढ़ू भाई क्या? अरे हम दोनों जने भाई भाई तो वह साढ़ू नाई भाई यार। अरे बाप, तो भाई होई तो का बोले, गड़िया काहे ले जात? भैया एजेंसी वाले भाई भाई नहीं मानत है बाबू। भाई भाई नहीं मानत है? अरे बाप रे बाप, भाई भाई नहीं मानत है, रख दे यार, ये यार गड़बड़ काम है। ओए होए, पाई गए, पाई गए, पाई गए, पाई गए, पाई गए। सरऊ बियाहे गए, बियाहे सब मार तमाचा लावे गाड़। या सारे वैसे विपद में पड़ा हम, धत सारे। हैं, गाड़ फटा जाते हुए, एजेंसी वाला गाड़ी खींच लेके हमें पता है। सारे गाड़ फाट देता है। साढ़ू भैया लेके फोन लगाई थे, उठाए तो नहीं। हेलो। हेलो। अरे साढ़ू भाई। हाँ, बताओ। का हाल चाल है भैया? हाल ठीक है, कै बात तो हाल बताई। अरे का कहिया, गड़िया उड़िया सब उकावे लड़को मजा उड़ाई ली, सब गड़िया एजेंसी वाला खींच लेगे तो का होई भैया हमार? पैदल चली हम? सुनो, एक तो बार काली काली गाड़ी खड़ी है, रोड के बगलिया, चाबी लगा है। हाँ। ऊपर में। हाँ, हाँ। ओका तू चलाओ, जब तक तोरे दिल में आवे, जब तोरे गाड़ी होई जी, तो ओका वापस कर दियो, ठीक है? अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, तब जाई, तब उठाई ली। हाँ, जाओ, उठाई लो। ठीक है, ठीक, हम जाई थे। अब ला फोनवा काटी, अब चली थन, देखी थन। हाँ, कट गए। अरे हे, यहाँ देख खड़ी गड़िया। अरे साढ़ू भाई तो चकाचक करे रहा थे उस चोरी का। वो चले दे। अरे, कौन होय, कौन होय? अरे, कहाँ ले जात हो गड़िया भैया? उतरो, उतरो। ये हमार गड़िया कहाँ ले जात हो? हाँ? तोहार गड़िया, ये सही साढ़ू भाई गड़िया। तू साढ़ू भाई का भाई हो? कौन है साढ़ू भाई? हम नहीं जानी थे। ई साढ़ू भाई के भाई हो ना बताए, वो तो भाई हो, सकलिया लागत थोड़ा। नहीं, नहीं, भाई, भाई नहीं हो, उतरो। गड़िया ही हमार ना हो। कौन साढ़ू? का नाम है भैया? अरे, उनका नाम है बड़कन। नहीं तो हम नहीं जानी तनी, गाड़ी हमार हो, जाओ। ए, बाप तो साढ़ू भाई तो मना ले। जाओ, जाओ। अरे तो हम गड़िया एक दिन हम ले जाई थे ना, कहीं नहीं है गड़िया सुपर खट, सुपर अरे हमार गड़िया हो भैया। और नंबर प्लेटवा देख लिया, हाँ, देख लो, देख लियो, देख लियो। और सही गड़िया तो ना हुआ है दोस्त। हाँ, तब तुम्हें चूतिया बनाए देन तोहार साढ़ू। ए, बाप रे बाप। जाओ, जाओ, अपने साढ़ू भाई के आए दिन। ओ, देखो, हमार गड़िया लेके भाग। जिंदगी में लौड़े लग गए हमरे सारे के, बाप रे बाप। साला एक तो चूना लड़का मजा उड़ाई ली हमार, एक तो फाइनेंस वाला गाड़ी खींच ले गए और साढ़ू भाई फोनो लगाई, तो पता चला कि ससुर पैसे उ का तो सुपर स्प्लेंडर हुए। अरे सारे को वो खींच ले गए, हे तेरी बाप रे बाप, गाड़ी फाट के मार दी दादा।